अम्मा, अम्मा, ये लोग का फोन आवा, बात करी। हमार बच्चा हमार मोबाइल लइके आयो हो, हमार पुतऊ कतरा नीक है भैया हमार। जाओ चुप्पे खेलवाओ, दौड़ के नहीं जाओ बच्चा, ना, नहीं चोटाई जी हमार भैया। हाँ, तुहन का देख के तो दी थे लाल हमार। हेलो, हाँ, के बोलत है? अच्छा बहिनी, चांदपुर वाली? अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ बहिनी, और बताओ, हमका तो लागत रहा कि जनम में तू फोनवा ही ना करी हो। हाँ, अरे भले केहू फोनवा कैली हो, कई दिन से जो लाग रहा कि हमार बहिनी हमसे बतुआते नहीं है, का भवा, कौनो रिस्क हुआ है कि हमसे ऐसे फूली हैं कौनो बात खातिर। और बताओ बहिनी, का हाल चाल है? लड़कन बच्चन के सभे ठीक है? हाँ, हाय राम, ई कसका? हाँ, अरे यह गत हमार है, यह गत हमार है, अब ना पूछो कौन गत है हमार। हाँ, हमरे घरे, अरे बहिनी ना जानो, हमरे घरे जब से हीरोइन आई, तब से ई दिन देखित है। ऐसे पूत हमरे बाजार जात हैं, झोरे झोरा सामान लावत हैं, दुई जने, दुई परानी जइहें बाजार, और झोरे झोरा सामान लेके अइहें, और अंदर जइहें, और अंदर सब खाए पी के बराबर कर देहें। सुबेरे जब हम झाड़ू लगावे लगबे, तब देखबे बिस्कुट के पन्नी, नमकीन के पन्नी, कहूँ बेड के तरे, कहूँ पलंग के तरे। का हमार जीव ना है? तो हम ही कहत रहन कि चली अउतिउ। हाँ, अरे नाही, छोटका नतिया के ले लो, रस्ता जानत हवै। हाँ, और चली आओ सरदिया में, खाली पूड़ी खाई लियो। हाँ, बस अंदर हो जाई, बे पूड़ी खाई लियो, और का है ये है, पूड़ी तरकारी के सिवा और का बने? तो खाए पी के बस फिर निकल जाओ। हाँ, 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 काहे नहीं, काहे नहीं, तो काम तो सबके यहाँ लाग रहा था, कमा तो है ही है। हाँ, लेकिन चली आओ, चली आओ, हाँ, चली आओ, वो बस अंदर कह के चली जाओ। दर, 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 दर। ओ दुलहिन, एक कुकरवा हटाओ ना, अब्बे जाई, अब्बे रोटिया ले जाई कुल। अरे, सभे अंदर हुआ, पहुड़े हैं, पहुड़े बैठे हैं, कोनो मामला, कोनो राज वाली बात होत होई, राज वाली बात ना जनबे हम, राज वाली बात हमसे कोई बताई? अरे बहिन के हमरे फोन आवा है, बतवाई थे। और कब आयो दिल्ली से? अब्बे चले ना आवा था। ओ हमार बच्चा, भगवान तोका नीक नीक रखे, कुछ हमरे खातिर लाए हो? हाँ, नाही हम आइब, आइब काहे ना आइब, घरे आइब। हाँ, हाँ, जाओ, बना रहो बच्चा हमार। अरे बहिनी कमलेश आए। हाँ, वह दिल्ली रहा था ना, कल यहाँ आया हुआ है, पैलगी करे लगे। तो हम ही कहत रहन बहिनी कि भुलायो ना। हाँ, चली आयो। और जब परसपुर बाजार पहुँचो तो एक काम किहो, जौन परसपुर से जौन घंटा घरा है, ओके थोड़ा आगे आइहो तो एक ठो मेडिकल स्टोर है, तो मेडिकल स्टोरवा से तो हमारे एक पत्ता जिनटेक ले आयो। हाँ, ले आयो बहिनी, पूतन से कही तो कोई लावे के राजी नहीं है। कैसे कही आपन दुख? एक पत्ता जिनटेक भारू है हमका। अब बहुत दुखी रही थे, अब तो सोच लिया ना कि चलते पैर को ऐसे मर जाई, छुट्टी मिले, नहीं तो बड़ी गत होई। हो बहिनी, बड़ी गत होई। हाँ। होय रे दादा, दुलहिन, लई गा रोटिया। अरे लई गा ओ बहिनी, कहत रहन बड़का का, वह हीरोइन से कहा रहा निकरो, नहीं तो कुकरा उठाए ले जाए, वहाँ भवा भीतर वो छुलिस, अभी तक मुँह का अन्न नहीं गा, अब ना खाब, अब बूढ़ा ना खइहैं, अब धरो रोटी, तू सबे घर पर खायो। हाय दादा, कुकुर भीतर छुलिस, कुकुर भीतर छुलिस, अब खाबे हम, चारू धाम हम गए, मंतर हम लिए, हम खाब, खाओ घर भर अब। या करम दादा, यह मेरे घर के मनई हम फोन आवत है, मैं सोचन बतुआए ले। अब बतुआइत है, कुकरवा के दुई चक्कर देखबो कि हन डांटित है, कहा उठ के डांट दियो, भगाए दियो, कोई नहीं उठा। भैया हो, भैया, हियाँ आओ, हियाँ आओ हमार भैया, हियाँ आओ हमार बच्चे। कहाँ रहे? आओ। अच्छा, तो चले जाओ, ऐसे, ऐसे चले जाओ बच्चा, जाओ अपने महतारी बता दो, कुकुर भीतर छुई लिखी, चले जाओ ऐसे, जाओ बताओ बच्चा हमार, जाओ। ओ बहिनी, हाँ, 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 वह है जौन तोहार गतिया है, वह है हमरो है। तो तू फोन रखो, जाए देखी जाए कहूँ सतुआ धरा रहा, सतोए खाए के पेटवा अपन कौनो में जारी ले। का करी, नाई कहे लायक। ओ बहिनी, जब से हम मंतर ले लिए ना, तब से हम कोई छुआ छिड़का नहीं खाइते, ना कोई के खाई जाइत है। हाँ, चाहे जतरा कोई नीक बनाए हुए। अबे परो उनके, हाँ, उनके अजय के हैं, परो सरधिया रही, तो हमसे कहे लागे कि "आओ बड़की अम्मा खाए लिहो।" तो हम कहा, "भैया तू खवाऊ सबका, राजेश का खवाऊ, राहुल का खवाऊ, हमका ना बुलाऊ, हम तोरे हैं ना खाब," कहे खातिर हम मंतर लिहा हैं। तो ये लिए हम खाए नहीं गए। हाँ, गए ना वैसे वो गयन, लेकिन खावा नहीं, टहर घूम चले आए तो देखेन शिव पूजन हुआ खाए, तो शिव पूजन से हाल चाल लिहन, हम कहा, "शिव पूजन भैया कहिया आए हो?" तो हमारे ऐठे रहा, हमसे बोलबे नहीं किहिन, पूछा किहिन, बतैबे नहीं किहिन। हाँ, तो अब हम कहा, अब हमरे सामने कौनो दिन परे तो हम कह देबे, "भैया तू तो भुलाए गयो।" हाँ, अब भुलाए गयो बड़की अम्मा का। पैदा भयो तो बहुत का अच्छा है तोहार, 2 साल सेवा किहन तू का, पाल पोस आज बड़ा कह दिहन, लग्गा सोई को तो भुलाए गयो। कहा, जानते हो मुँह का बड़ी फटफटियन, हाँ, मुँह पे कह देब। हाँ, धर्मपाल बिटिया होई। ठीक है बहिनी, तो फोनवा रखो, जाई देखी सतोवा पाई तो खाए ले। हाँ, हाँ, और बहिनी हमार फिर फोनवा किहो। हाँ, हाँ, रखी थे फिर। करो चाहे ना करो, अतरा दिन पर फोन किहिन है। भैया, आइत है, आइत है हमार बच्चे, ओ हमार लल्लू, आइत है।